ये सारे लीलगाह तो इतना तक्र कइ दिहिन ही कि सारे सोइब जागब दुश्वार किहा दियत हैं। जयराम काका। जयराम महीन का, कहाँ रहिस रे? बस काका, ऐसे चला आएन ना, घूमत टहरत देखेन बैठा रहे हो तो फिर चला आएन, कहेन हाल चाल लइनी। का रे सारे, तैं इतना कैसे मुहाय लागिस हमरे के हाल चाल लिए हमरे हियाँ तक चला आइस? गाँव गढ़ी में यहाँ रहा तो हाल चाल लिए के यहाँ फर्ज रहा हमार, लड़का के बराबर हन तोहरे हम। हाँ, हाँ, वो तो हम जनते हन तू कितना काबिल हो। तू बिना काम के आए होए महीन को? नाही काका, बस ऐसे चला आएन ना घूमे टहरे। जौने कामे खातिर आए हो, काम बताओ, हमें दुनिया के परपंच ना बताओ। काका, ई बात है ना, बाबूलाल के हेरत है, सुबह से मिले ना है, कहाँ है? हम जानत रहन तू सार उही कहे हेरे आए होए। अरे जस तू बेवड़ा, उहो सार बेवड़ा कहूँ पिए परा होई। ठीक है काका, जाई तो तू उल्टा बोला तो भड़का हो, हेर लेब हम कहूँ होइहैं। तो सारे खेते में लीलगाह परेशान किहा है, और ये हमरे लड़का के जितना दोस्त हैं सारे ओका वो बर्बाद किहा है। हम जाई तो कौने दुनिया में जाई। बप्पा चलो खाना खाए लियो, बनाए लिया ना। का बनायु है? जवन रहा बप्पा, वो सब्जी रोटी बनाए दिया ना। हम चलित हन घरा, आओ खाना खाए लियो। चलो, चलो, हम आइत है, हमहू खाई ली भैया, भूख तो लागे है। तो तनिको मौका पाई जात हैं ये सारे लीलगाह, स्याही तो जुरते आलू उतिन बहाए दियत हैं। चली भैया, जल्दी जल्दी खाई ली, नहीं तो स्याही मरिहैं, आलू भर पूरा खोद बहाए दे हैं। आज अगर कहूँ स्याही आलू खाई गए तो उन्हें बाबूलाल का बलि चढ़ाए देब, इन्हीं की वजह से सार कुल नुकसान हुअत है। गीता, खनवा जल्दी ले आओ बच्चा, नहीं तो मरिहैं पूरा नाश कइ देहैं, देर होइ जाई तो। हाँ ठीक है, लाए थे बप्पा। ले आओ बच्ची पनिया जल्दी से, हथवा धोई। हलो बप्पा, हथवा धोई लियो। जाओ जल्दी खाना लाओ ना, बहुत देर होन जाती। हाँ, लाई। महनका रे। हाँ बाबूलाल। बप्पा हमार का कहिन तोसे? कहिन ना बाबूलाल के लगे जाए ना, बहुत मारब तोका हम। आज उन्हें सार का ना, हाँ। हम मार के एकदम जानवर बनाए देब सार का। यही तुमसे कहना कि तू कम पियो। घर हमरे ले चलता हूँ मैं। हाँ, चलो, ले चली, चली, चली। ले भाई। का रे हरामी सारे, फिर से पी के आई गइस? भाई का हाल है? भाई का है सार, इतना पी लियो कि तुम्हें दिना में तारा दिखाई लाग। यही तुम्हें रोका थे कि तू कम पियो। का रे महीन का, तैं सारे जब गइस रहा हमरे अटारी तब जान पाए रहन कि आज कुछ ना कुछ तैं करबे जरूर। ए, हमरे दोस्त का जो मारे ना, तो दाग देब था तू काम। बहुत लायकदार हो ना, और बहुत लायकदार तोहार दोस्त है। हरामी साले पूरा आलू भर स्याही खाए जाते हो, ओकर चिंता नहीं है। मरबो सार भूखे अगर ना पैदा भवा कुछ हो तब। तोरे बाप का ठेका लिया ना। बस सारे नहीं के। मारा पैसा उल्ट जाबो, बताए दी थे। बाबूलाल भैया, तो हम जाए, हैं? कहाँ जा भाग सारे, भाग, भाग, भाग ऐसे भाग। कहूँ ना जा, केकरे बाप के दम में तो का भगा दे रे। या देखो सार के देखो, जुतवा तो देखो सारे कहाँ बान्हे है। ये सार हरदम निकल जा रहे तो हम कहना टांग ली सार का। मरो सार, तोरे चक्कर में हमार पूरा आलू नाश हो जाई। पैसा दे तब जा। किस पैसा रे? किस पैसा? पैसा ना देबे तो भैंसा से तोहरा हम सब बेच देबे। हथवा लगाए देखो, काट दियो बाबूलाल, काट दियो, तू हल्कम लिहा हो हम्मे। सो जाओ खेतवा में, आज तोका मुँह में फूक देबे। सार, तोहरे मन करे। हाँ, ना हो तो ठीक रहा। माचिस ले आओ। हाँ। और इन्ने छोड़ सारे डंडा हमार। और पूरा इनका सार के रात में अटानी फूक दिया। हाँ, देखो, अटानी फूकत ही है, देखो, अटानी फूकत ही। उठाओ तो नहीं तो, उठाओ पहले, अब बस उठवा दे। देखो तो पैसा देबो कि ना देबो? कै रुपया कमा के दिए रे? तू का करत? हम का करी था सारी जियाए पाल के इत्तत बड़ा कई दिहन हरामी साले, अबही कहा था तू का करत हो? हम रिपोर्ट कइ देब ना, पूरा तोहार हम हालात बिगड़वा देब। तू पहले अपने गोड़े पे खड़ा हुए सीख लियो, तब तू रिपोर्ट करे जायो। उल्टा लदवाई दियो, बताए दी थे, समझो? तो हम तोरे गोड़े पे खड़ा हूँ? भाग सारे नहीं ते। तू भाग सारे अपने घरे भाग। हरामी साले। महीनका रे। हाँ। महीनका है, ऐसा सारे हूँ बनाई दियत है। ते गाहकी हेर सारे का आज पूरा घरा बेच दिया हम सारे का। हेरी? ई सार मारिस कैसे यार? हियाँ, हियाँ, हियाँ। खड़ा हो, खड़ा हो। ई सार हमें मार, पूरा घरा वरा सब बेच दे, सब खाली करा आती है यार पास। ग्राहक है हम। हाँ? हाँ, है। रुक जा पहले। का पप्पा? आज एका सारे खाना ना देहो, ये तो बड़ हरामी है, हमरे समनवे लेके आवा है। हेला सारे, हेला, हेला। का? अरे मर जाबो सार, मर जाबो, बिना बियाहवे के रहो, चला जाबो। तोरे बाप का पैसा लागे सारे ना। तब सारे केकरे बाप के पैसा लागे? हमरे बाप का लागे। तू खाना ना दिहो, हम जाई था टारी में, तो पूरा नाश कर दे हैं। हाँ, हाँ, ठीक है, ना देवे। के खाना ना दी हम, हो? के ना दी? खाना के ना दी? लेट सारे, लेट तो लेट, यहीं लेट। ये सब घर हमार है। खाना हमें मरो सार ए, तू। खाना ला रे। खाना ना है। मारा रहा, बहुत मारा बब्बा तू का। महीनका? हाँ। ग्राहक है सारे कहे सब बेच दे। ग्राहक को छोड़ो, पहले चलो मार के आवा जाए। पी गई मैं किस सारे कहे। चलो तो उठाओ। यहीं पे, यहीं पे हम कोई डराई थे। जब खाए पहुँचो सार, तब ही पी के पहुँच जात है। खा पियब दुश्वार किया है, यह मन कहत है, एका सारे का खेद दी कौनो परदेस बिना बियाहे के। ए, छगड़ी बेच डारो, बधिया बेच डारो, पटिया उटिया बेच डारो, खसी अंडो सब बेच डारो। लड़के गाँव में छगड़ी उगड़ी बिकात है? हाँ, हमरे गाँव में बहुत छगड़ी है, कोई ना कोई तो बेचे दी जाओ। अच्छा, रुक जाओ, जाइत। महीनके? हाँ बाबूलाल। यार, रुपया कुछ जुगाड़ होई तोहरे लगे? हमरे लगे जुगाड़ ना यार, 25-30 रुपया खाली चिल्लर रखे हैं ना। बे यार, तो आज जुगाड़ कैसे होई पिए के? हमरे दिमाग में भैया कुछ ना आया, तो तुम्हें कोनो दिमाग लगाओ यार। बे यार, बहुत मूड खराब है यार, यक्के ठुआ जात, आधे आधा मार दिया जात। यार, का करे जाए, मूड़ा बहुत दर्द करत, तो जुगाड़ तुम्हें लगा, हमरे दिमाग में ना आवत है भाई कुछ। का बताई यार। ए, छगड़ी पटिया बेच डारो, खसी अंडू बेच डारो। भैया, गाँव में छगड़ी बिकाव ही कौनो? छगड़ी? हाँ। छगड़ी तो महीनका हमरे तो ही रे। भाई, बेच डारा जो पिए भरे खोई जाई। हाँ, सही बात है। हमरे न छगड़िया ही बाबू। चलो, दिखाई दियो तब। चलो, चलो। आओ, चलो, चलो। आओ बाबू, आओ। हाँ। यह दे छगड़िया ही। ये छगड़िया हुआ है? हाँ, खड़ा करो, खड़ा करो साइकिलिया। या लंगिया कर महीनका। ऐसे लाओ। ये हुए भैया? हाँ, यह हो भैया। ये बताओ। नीक तो दिखात ही। हाँ, तो भैया ले लियो। कितना मांगत है पैसवा एकर? 5000 दे दो बाबू, बस। 5000? हाँ। ज्यादा नाहीं होत है भैया। अरे यार, तो तोहरे का मतलब का है, वो 500 रुपया लायक ही? 500 रुपया लायक तो है ही भैया, ले लो, 500 दे दो और का। महीनका? हाँ। पिए के जुगाड़वा अपने हो जाए बस, और का करे? हाँ, दे दे। दे दी? दे दे। ठीक है भैया। हाँ, लाओ, 500 दियो यार, लाओ। लो पैसा ले झट से यार। ए भैया, हे, ई का करत हो? कुछ ना, छगड़िया बेचित है। ना, छगड़िया ना ले जाए के है। हम खरीद ले तो हटो, ऐसे तार कोनो जिम्मेदारी नहीं। छगड़िया ना छुओ, हमार पैसा दिए 500, ठीक है? नहीं। हाँ, हाँ, जाओ, तू बप्पा बुलाए लाओ। हाँ, ठीक है, तू जा बुला के लाओ, ऐसी ला भैया। अरे, तू खोलो यार, फट दे, बप्पा हमार कहूँ आएंगे तब। लाद, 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 जल्दी लाद, लाद, लाद। ए, छोड़ रे, छगड़ी छोड़। चाचा। छोड़, पहले छोड़। का वो, का हम बेच दिहन यार? तै चुप रहो। अरे हम खरीद ले। पूछिस रे तै? ये पूछे ना, ये के हुए? ये कहीं से तो खरीद ले ना। पूछिस? का? कि छगड़िया बेचे दी थे? अरे यार, अब हम तुमसे पूछ के हर काम करबे? हरामी साले, तू खाली धन हमार बिलवावे के लाग हो। हैं? मने बताओ, रुपया हम लगाए, भर्ती हमार लाग है, तू सार काहे बेचत हो? तू ले जाओ भैया, तू ले जाओ। ठीक है, हम ले जाते हैं। ए भैया। पकड़ो तो बताई भैया तो। गोड़वा तुरवइबे हो, ना को छोड़ दो ही चुप पे। नहीं चाचा। हाँ, तो चुपचाप गाँव में बहुत छगड़ी ही देख लियो, ओका हाथ न लगाओ, बान्हो, जहाँ बान्हे रहे, वहीं बान्हो जल्दी। लाओ, 1000 रुपया हमें तब दियो। साले नहीं के, दिन भर खाली दारू पियो, ना खेते के काम से मतलब है, ना घर के काम से मतलब है, ना 2 रुपया कमाए से मतलब है। पैसवा दियो हमार, जौन दिहन है ओका तो देबो। अब्बे मार हथवा गोड़वा तूर देब, नहीं जहाँ बान्ही रही छगड़ी वहीं बान्हो जल्दी से। तू रखवा के तो बताई भैया। अरे बाप रे दादा। तू छोड़, नीचे, नीचे छोड़ छगड़ी, नीचे। तब पहले का मैं 1000 रुपया देबो तब। 1000 रुपया देबे? हाँ। कै रुपया कमाए के लायो? कई रुपया तू कमाए के लाए, जब तुम्हें 1000 रुपया देबे। तू इसे कहीं बांध दे ना, हाँ, ठीक है, बांध दे, हटो। अरे। उठ सारे, उठ, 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 उठ। अपने घर ही के धन सार तू बेच बेच के खाबो? तब पैसा ना देबो तो बेचबे करब। अरे पिए के शौक हो तो सार कहूँ जाए के मेहनत मजूरी करो, पियो खाओ मरो, हमसे मतलब नाई है हो बाबूलाल। चाहे जब उन्हें हम बेच दिए तो बेच दिए। तो चाहे जब तुम्हें हम बाल दिए तो बाल दिए। चल रे महीन कहीं हम रतिये में बेच दिए। दिखाई ना पड़े सार आज के बाद। पैसवा लाओ जोन दियन है लड़को के तो। हमें दियो है? तोरे लड़को के तो दियन ना। तो का दियो, जाओ उसे मांगो। ए सुनने है भैया, सुन। देखो, सभे आपन आपन गन्ना भरे लियत बाटे, एक हमरे पीछे रह जात है। तो सारे कहिए, कलिहे कहन रहा कि बजारे जाए तो दवाई लिहाए। का हो काका? अरे खदेरू बाबू, जय राम। जय राम। कहाँ गभुआन जात हो? का बताई बाबू, इतना मुसीबत झेली थे, यही जीव कहा था जहर खाई ली। नाही, काहे जहर खाई लेबो? खाना नाही मिलत है, ऐसा ही जहर खाई लेबो? एक बात बताओ भैया। हाँ। देखो, तोहार बाप से हमार कितना नीक से उठत बैठत है। बहुत बढ़िया संबंध रहा। और एक गाँव में तुहूँ सम्मानित मनई हो। अब बिल्कुल सम्मानित है भाई, हम तो सोचे थे कि प्रधानी लड़ जाई। चलो, वो तो बात के बात है बाबू। हाँ। एक हमार लड़का सार इतना बहल्ला होन जात है बाबू, बेवड़ा नंबर एक। तो काहे बेवड़ा होइ गया इतना हो? वो काहे देख रेख नाई करत हो? संगत, अब जैसे हम अटानी छायन बाबू, खेते खरिहाने रहित है। हाँ। हैं? ई सार दिन भर पता नहीं भैया कवन संगत पाई गवा, अब तो दिनों में यहाँ हमरे समनो पिए पर आ रहत है। एक काम कहो तो नाई देखा, देखो गाँव भर अपन मशीन चलाए चलाए खेत सींचे लियत है, अब अकेल बताओ ये जो अब यहाँ हम काव काव करी। हम हो पनिया चलाए रहन, गोहो वही रावत रहन, तो थोड़ा जा रहन घरे खाना खाए। जात रहन बजारे बाबू, पूरा आलू स्याही खाए लिए थी, वही के दवाई लावे जात रहे। हाँ, तो ले आओ, जब मार देबो ना ऊपरा, तो गंधाई तो अइबे ना करी, खाबे ना करी। वही सोचे न जने कहिन कि बाबू चला जाओ बजारी, नीक से दवाई आवत है। अरे, तो जैसे लड़कवा के सुधारे के लिए कोनो मूल मंत्र लगाइबो कि ऐसे बिगाड़े रहबो हो, बिहाव शादी ना होए सारे के। ना करब सारे, तब का करी, ऐसे मरी और का करी? जब भैया कोशिश करी था, ना सुधरा था, तो अब या तो कोनो तरकीब हो तो बताओ। तरकीब तो बहुत है, लेकिन वो का आजमाए पाइबो तब तो हो पाई। अरे बताओ बाबू, के चाहत है अपन पूत बिटिया भैया ऐसे बर्बाद रहे? हाँ। अरे तो हम तो कहते कि भैंसी के गोबर घोर के पियाई दो, कहते दारू हुए। आए? जब पिए रहा है, और जब पी ली, और ओकरे बाद में यहाँ जब आई अकलाई, आए? उल्टी हुई। उल्टी हुई। बस ओकर जीव घिन्नाई जाए कि लागत है भैया दारू शराब में कौनो मजा है ना। समझत हो कि नाहीं समझत हो? कइ पइबो? कहत कौनो दवाइयो तो आवत है हो? दवाइया आवत है, लेकिन वो उतना ना काम करी जितना ये काम करी। और नहीं सुरक्षित शौचालय वाला अगर ओका कइ पाओ। तो बाबू का कहत हो मने, अब चलो इतना चलाऊं है, कइ कइ देख लेब। अरे सुधरिहैं सार, अपने लिए सुधरिहैं, नहीं बिगड़िहैं, का करब बाबू? अरे बिगड़िहैं तब तो हाथ नाक कट जाई भाई, मन तू समझत ना हो बात के। अब एक बात और है, जैसे वो जब ना पिए हुए रहे ना, तब बताई देउ कि भैया अगर तू हमार कहा ना मनबो तो हम तुका जौन है दखल अंदाज कइ देब, कैसे खेत बारी से। सोचित है वह हो। हाँ। एक ठो बिटिया ही बियाह करके कोनो में निपटाई देब और बाकी दे देब अपने भाई पटीदार कहिया हो। दे देब, जब ना पिए रहे तभी बतिया बतइबो तो हो सकत है दिमाग में आई जाए करे। समझो बात का? बात तो तू सही कहत हो खदेरू बाबू, लेकिन अब काव बताई, कुछ हमरे पल्ले परत नाई। परी, परी, दुई तीन तरकीब बताए नहीं, बाकी एक आध ठो लगाए लियो और कहूँ बैठ गए सटी, तो तहार जिंदगी जान लियो कि ठिकाएगा। अगर नाई बैठा, तो भाई बुढ़ापा में यह तुका दुख तो कटही का है। अब सोचित है हाँ। कि बताओ भैया, बियाह शादी करे लायक होई गए, सार तू दारू छोड़ते हो नाई। अब ना छोड़ी तो भाई बियाह शादी होबे ना करी। अब एक ठो बिटिया ही, हम तो कहिते कि ओके हाथ पीला कइ दियो पहिले, और इनके सार के बियाह शादी के गोली मारो। अब जब ना पिए रहिहैं ना, हाँ। तब बात करबे इनसे, अगर बुद्धि में आवत है तो आवत है ना, अपन जाए सार बेवड़ापन करे, हमसे का मतलब है? सीधा ही जाए के हुआँ बताई दो कि भाई हमारी लड़कवे ना हुए ना, का करे के तुमका? अरे अब कहत रहन भैया, एक लड़का रहा, बियाह शादी कर दी तो हमरो वंश आगे जात, नहीं तो यह हुआ कि लड़का होते हुए निर्वंश ठहरी गए। अरे निर्वंश वाली बात ना है, हम सुधरे खरती मूल मंत्र बताएन है कि जब ना पिए रही, बताई देबो कि भाई हम तुका खेत बारी एक चवन्नी ना दिए पाए, हम दूसरे के यहाँ लिख दिए पाए, या तो अपन आदत सुधार लियो तो सुधर जाई ऑटोमेटिक। चलो ठीक है बाबू, चली थे दवाई ले आई बाजारे से ना। हाँ, ले आओ। करी था आज उपाय। उपाय करो, काम करी, काम करी। अरे हे बाबू, हाँ। अरे अपने बप्पा से कहि दियो कि कोनो टाइम आओ, भेटाए जाए तनी भर। अरे अब वो जा रहा था, चल ना फिर, चल फिर पौते ना आए हो उतना, दवाई चलत है उनके लखनऊ अच्छा से। चलो, हमें मौका लागी तो हम ही मिल लेबे। ठीक। हरामी साले लेहे 20 रुपया और भर देहे मन कूड़ा करकट, तब एका बैठ के 2 घंटा बिचारो। काका, का हाल है? बढ़िया है बाबू प्रधान। और? बढ़िया है बाबू। का गठियाए धरे लेत हो? अरे, अब जानते हो ना, ये अमलपात हुए तनिक भर। बुलवाएन ना, सनेसा पायो रहा? हाँ, हाँ, पाएन ना, तब्बे तो आएन ना, कैसे जान पउतुन का, कैसे काका याद किहे? बाबू, समस्या है तब तुम्हें याद किहन है। हाँ, तो कौन समस्या, कौनो बात होइ गई है घरा मा का? अब घर ही में बात भय तब तो बुलवाएन, अब सोचन पहले प्रधान से अपने हम राय मशवरा कुछ ले ली, हाँ। तब कौनो कदम आगे बढ़ाई। हाँ, तो दिक्कत ना, हम हिंग मारा आए ना कि काका के ना सुनब, तब केकर सुनब? तो बात ये है बाबू ना, बाबू ललवा के तो जानते हो। का हमरे हो लड़का बाबू ललवा के शादी करे के का? नाही बाबू, ओकर शादी के करी, सारे बेवड़ा नंबर एक होइ गए है। तो हम ई सोचित है कि यक्के बिटिया ही, हाँ, हाँ। ओकर बियाह शादी कइ दी कौनो मियर। हाँ। ठीक है, और खेतवा तो दी बेच। ना, सोचो बहुत बढ़िया, लेकिन बाबू ललवा का कमात मान ना है का? कब्बो छगड़ी बेचत है, अच्छा। कब्बो मोबाइल अपन बेच के दारू पी जात है। कुल धना हमार बर्बाद किया देत है, बताओ का करी? तू ही बताओ प्रधान, यही लिए हम तुहका बुलाए हैं कि तू ही समझाइबे हमें नीक से। उ तो सार बहल्ला निकल गए, जब घर ही के सामान बेचत है, तब और उ काव कमाई? बहल्ला नाहीं है, बहुत बड़ा बहल्ला होइ गए बाबू। वो उनके सुखा के लड़का को जानते हो? हाँ, हाँ, महिनका? जानी था महिनका। दोनों मिला सारे सथवे रहत हैं, दोनों पी पी के बौरात हैं। तो बहुत भारी मसला है। काम करो ना, खेतवा तो ना बेचो, एका बुलाओ, हैं? बुलाओ, पूछा जाए का चाहत है। अगर जो धन दौलत चाहत है तो ना बेचो, कह दो जा कमा के दियो, शादी करो। और अगर जो ना ई करे तो पूरा बेच के कह दो शादी ब्याह, मरे सारी। जब एको हाथे ना लागी जर जमीन तो सार अपने रोइहैं। तब बदिया में है, हम एक सार कही बुरा भला कि मारिन बप्पा हमें नाश कइ दी। कही कैसे? सार का कनपटिया दे पकड़ के, हम हैं ना। गाँव गढ़ी में नहीं देखत है कौन मेर हुए हैं। तो कौन मेर बुलाई? मोबाइलियो सार बेचे है। फोनवा लगाओ, देखो मोबाइल बेचे है। मोबाइलिया बेच के पी गवा बाबू। सारे बेवड़न का काक है। तब रुक जाओ, बिटुआ बुलाइत है। वही हाँ, के हाथे बुलाओ, देखी कहाँ कह दो, है। देखो, यार बाहर हो तो बुलाओ, आओ का। हे बहनी, हियाँ तो। का बप्पा? बाबू ललवा घरा आवा रहा सुबेरवे से। हाँ भाई, पिछुरा लेटा है। तो जा तू बुलाइ लेतू तो तनी भर। हाँ, जाइत हन। देखत हो, घर के कामे का जस कौनो मतलब नाहीं है, हम ही मरी दिन रात। रात में हुआँ भैया टानी पे यहाँ मरी, और दिन भर यहाँ अगर मौका मिल जाए तो घर में मरी। सार एकदम मस्त बहल्ला निकर के, जतने तू सीधा रहो, उतने उ सार बहल्ला निकर के। का कहे, का ना कहे। का पता रहा कि ये हमरे साथ ही पेश आई। आजकल के कुल लड़के सारे बाप पा तो जाते नहीं। का? आओ खपड़े बैठ लियो, आओ। जय राम प्रधान। जय राम। और का हाल है? बढ़िया है। आए गए कमाए के प्रधान, पूछ लियो। अहजुनिया तो ना मारे वारे हो? का मारे? देखो का मारे? हम ना देखे के, ठीक है? बताइन तहार बाप का, तहार कारनामा है। कवन कारनामा है प्रधान, तू ही इनहीं वाली करत हो। इनहीं वाली? तहार दिमाग खराब है, उनके वाली नहीं करब तो तहार करब। नहीं, इनका वाली करो, इनका वाली करो, धरे हो तो 400-500 दे दियो। हाँ, रखे हो तो लाओ प्रधान, 500 रुपया देते हो। चुप सारे, जितना प्रधान कहत है उतना समझ। का प्रधान, का हो? मने का हो, तोका घर के ना देखात है, का है काम, का ना है काम, शादी ब्याह करे के है, तो हूँ बड़ा होइ गया, तोर बहिनो बड़ा होइ गई, ओकर शादी ब्याह ना करबे का? करबे काहे ना? तो ऐसे हुआ था शादी ब्याह फ्री में? तो का? कमाबो ना एको रुपया तो कौन करबो हो? तो तू बैठा ना हो। फिर सार बाप से जबान लड़ा तो ही समझ आवे हमरे। अब भाई पूछिन कैसे करबो तो इनके पैसा है। तो उनके पैसा है तो वो शादी ब्याह करे, अपना का करिए? मरे जाए सार, का करी? मरे ना जाए, हमार बात सुनो। हाँ। उनसे कह दी थे, उनके पैसा वैसा ना है, ठीक है? वह जौन रहा जौन बनाइन, घर दुआर कुल चीज बनाइन, ठीक है? हाँ। हाँ। वैसे ऐस करत हो, आए के पसरा रहा तो रात भर। कहा का चाहत हो प्रधान? कहा हम यह चाहित है कि तो जाओ शहर कमाए के पैसा दियो, तोहरे बहिन का शादी हुए। हाँ। और नाहीं जाबो तो जौन खेत वत है पूरा बेच के शादी कर दो कर, तू जाओ भाड़ मा सार। वह बेच के बियाह शादी कर दिया, वो जौन बची ना वही नाव लिख दिया, तब हम्मे ना कहो कि बप्पा तू हमरे साथे दूसर मेर किहो है। तोका हमरे दरुइया से दिक्कत है ना? तब और का तुहसे दिक्कत है? तोरे दरुइया से दिक्कत है का? अगर छोड़ दियो, मनई बन जाओ, हमें कोनो तकलीफ ना है, तोरो बियाह शादी कइ दी। ठीक है, आज से दारू ना पीबे। ऐसे तू जबने कहा तो के विश्वास करिए, आज से ना पियब। अब रतिया के जवन मरा कहा, जवन कसम खा ली प्रधान। हैं। अब आज से ना पीबे तो ना पीबे। हाँ, तो छोड़ दियो आज से। लेकिन एक अंगूर ओकरे बादो अगर बेच दियो तो तोरे लिए ठीक ना होई बप्पा, बताए दीत। अगर हमें बेचाही क होत तो लेके हम बेच दीत, लेकिन तू सुधर जाओ, नाहीं बेच तो देबे करब हो। सुन, वनके दिमाग है जौन हमें बलाइन और बताइन अपन बात, नाहीं बेच के अब शादी ब्याह कर देते, रह जाते ठेंगा पकड़ के। नाहीं, ठीक है, आज से ना पीबे। हाँ, तो अब देखी ना तुहें पिए, तब्बे मानब। हाँ, ठीक है, बिल्कुल ना पीबे। ठीक है काका, अब सहमत होइ गया है, अब अपन जौन इंतजाम करे के करो। अगर नाहीं सुधरे, हाँ, तो फिर से दोबारा तोहें बुलाई। दोबारा हम आइब, तुरंत नपुआई दिहो, जेकर कहो, जेकर सामने नपुआई के बेच दिहो, शादी ब्याह कर दिहो। नाहीं, नाहीं पीबे प्रधान। हाँ, तो हम चलित हैं। हाँ, ठीक है, जौन बताई नहीं वही प अटल रहो सार, नाहीं मरबे करब। ठीक है, ठीक। हाँ, चलो हम चलित है काका, हैं? चलो, वैसे विश्वास किया ली थे, लेकिन दरुहन के ऊपर विश्वास करे लायक नहीं हमें खुदे नहीं विश्वास है, वो कहा था कि नाहीं पियब, संझक पता नहीं कैसे रहा है। पता नहीं कौन दारू पिए है, दुनिया भर गंधात है हो। चलो हम ना पियन है, जौन कहा जौन कसम खाई ली जहाँ। कसम दुनिया के रसम है, तो खाली छोड़ दे दारू शराब बस, ठीक है? सुने? ठीक है प्रधान, ना पीबे आज। हाँ ठीक है, हम जाइत है काका। ठीक है, चलो बाबू। ठीक है। सुधर जाओ, मनई बन जाओ, नहीं बर्बाद हो जाबो, का बताए दीत है। ए पा, यही मुर्गिया रोगान ही, बेच दी। तुहू रोगान हो, तुहू का बेच दी। सारे से बात करब देखा। भैया का कपड़ा उपड़ा धोए मन नाई कहत है, इतना बिकट कौन दारू पिए है कि झचकत है, उल्टियो जैसे करे है कपड़ा एमा। इतना तेज भूख लाग है दादा। ए बहन, ऐसे का करत ही? कपड़ा धो रहेन बप्पा, इनका कपड़ा कहा ना करो हमें धोवे, कितना बिकट गंधात है, जे सब उल्टी हो जाए हमरे। चलो ठीक है, आज धोए दियो, सुधरे कही से देखो, सुधर जाए तो ठीक है। चल खाना निकाल दे तो। हाँ चलो दीत हन। खान पियन भैया, चली देखी खेत, नाहीं तो नाश कइ देहैं। अरे कवन होस रे हमरे अटिवा पहिया वाला है, उतर भाग जाओ सार, नाहीं मारब गोड़ हाथ टूट जाई। अरे नाहीं सुनाई परा, कवन होस रे, अबहीं नाहीं उतरो तोरे कुल। मैं इनका सार अटनिया काहे तूरे डारत हो, कवन होई? बप्पा हमार हो नहीं लागत। हाँ, वजिया तो नहीं कन लागत है। ला देखा जाए ना, हो लठिया से मार दे कहूँ तो हाथ। का बप्पा? ई तोरे कुल हियाँ का करत हो रे खेतवा में हियाँ? रखाइत है। केकर रखावत हो? खेतवा। खेतवा रखावत है। आज के बिटिहनी खेत रखइहैं, अबे पी पाए के हुई सोई जाबो, खेत रखइबो। नाय, अब नाय पीत है। या दे महीन का हमहू रखाइत है, जाओ घरे रहो। अरे ससुर, तू फिर आइ गयो ओकर साथ करे, नाय भाग गए उतर के। नाय काका, अब नाय पीते, छोड़ दीन गए। हाँ, हाँ, बहुत सरियारी देखात हो ना, नाय पियत हो, उतर के नाय भाग्यो, नाय मारे बप्पा लठिया, गोड़ो टूट जाई। सुंघाइ दे यार, उतर पर मुँहा सुंघाइ दी। सुंघाइ दी मुँहा। का सुंघाइ देबो? देख ले, तनको अगर महक आइ गवा तो जूते लाठी से मारे बप्पा। सूंघ लियो, मुँह सूंघ लियो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बड़का शरीफ बन गयो, जानित है। दू रोज न पियो होई कहूँ। सुनो, चला जाओ तू घरे रहो, बप्पा ना ठंडी है, हियाँ हम महीन के रखाए। अकेले रखाओ कहो तो विश्वास कैसे किते करे, साथे रहबो तो पीबो जरूर। ठीक है, अकेले रखाए बस। और ध्यान से रखायो, अगर कहूँ आलू स्याही चर गई, तब जाने रहो गोड़ तूर घरे बैठाई दियब। ना तो हम कहूँ जाबे ना कर, तो चर कैसे जाई? हाँ, अब देखा कि हो लीलगहौ आवत है। हाँ, तो हम देखा करब, देखा करब, जाओ। विश्वास तो ना होत है, लेकिन देखित है। नहीं, नहीं, भरोसा करो, अब ना पीबे। हाँ, तो सुधर जाबो, अपने खातिर सुधरबो, बियाह शादी कइ दियब। हाँ, ठीक है तब। देखो ध्यान से। देखा, देखा, टेंगारी उंगारी रखे हो, जैसे संझा के अच्छी बार के तापा आपक चीरे के लकड़ी। हाँ, हाँ, वो सब हम व्यवस्था किहा रही था, या देखो लकड़ी पर आई है, बार ताप लीन की हो। ठीक है, ठीक। ठीक है, जाओ। भड़क गया था का देखिन भर बे? पता नहीं का है, बहुत भड़कत। बहुत भड़कत ना है, जब सारे आदत ये हमरन के वहरा तब का करी चाहे जे भड़की। लेकिन सुन, हाँ। बात ये है ना हाँ, हाँ। कि जुगाड़ तो लगाना है भैया, पीना नहीं छोड़ना है हमको। काम करा जाए ना। सुन, हाँ। चला जा ना। हाँ। वो तेलवा वाला बाटलिया का आवत है बजाज वाला एक ठो। हाँ, हाँ। दरुइया नहीं है तो हो तो देखात है बाटलिया में तेलवा। हाँ। तो ते एक बाटल वका खरीद लिहे, ठीक है? हाँ। अब पूरा तेलवा अड़ाई दिहे सारे। ठीक है। और वो एक पैक लेके, ठीक है, एक ठो, और वही में पूरा लोड ले। चलो। अब वका लिहा रहा जी, तो कोई शक ना होई, जब कहीं कि सारी दारू जेबी में रखे, बस निकाल के ओका कह दे, "नाही बप्पा, ई तेल।" हाँ। मजा आई जाई। मजा आई। और अपन काम भी चला करी, दोनों जने खेतो रखा लिया। हाँ। ठीक। तो हम चली थे ना, लेके आई थे हम। ठीक। तू ही रखाओ तब तक। ठीक। पियब तो ना छोड़ब, चाहे जवन हो जाए, लेकिन तोहरे समनवा ना पीबे। पियब हमार ना रोक पाइबो बप्पा, चाहे जवन हो जाए। चली एक राउंड मारि आई, इनके सबके ऊपर तो अभी इतना जल्दी भरोसा करे लायक है नाहीं। है नहीं, सारे कहूँ पिए पाए परा हुए। हट, हट, हट। कौनो तो ना है रे। हाँ? कुछो तो ना है, एक्को। अरे, सोए तो नाहीं अबही हो बाबूलाल? नाही, नाही बप्पा, जागित है हमरे। तो जाड़ बहुत ज्यादा होत है, यह कौरा बारित है, ताप लियो कुल मिला है। ठीक है, ठीक। अरे, आओ, महका, आओ। आओ। बारो, बारो। बाबूलाल ना मारे। का बप्पा? ये का हुआ रे सारे? कहाँ? ये का हुआ? तोरे कुल अपने हाथ से बाज ना आइबो। ये कौन चीज धरा है रे? अरे, वो तियल हुआ है, लगावे का तिल आवा के रहा ना। तियल हुआ? हाँ, देखो, ई जौन मुड़म लगावे वाला महकौआ तेलवा आवत है, बजाज, बजाज। लेकिन एकर महके तो दूसर में लागत है हो। हाँ, तब तो वैसे महकत है वो। तो ई वैसे रहत है, महकत है ऐसे। तब लाओ, हमहू लगा ली तनी भरिया। तू ना लगाओ, बरवा तोहार झर जाई, ठीक है, तनिक तनिक जौन बचा है भाई। देखो, हरामीपना हमरे साथ है ना किहो, अगर गद्दारी किहो, तो जाने रहो, खेत कुरिया एक राखब नाहीं, बताई दीत है। अरे, वो तेल है, बप्पा, देखो, मान लिखा है, यार, लिखा है बजाज, ठीक है? अब बजाज दारू आवत है। अब पता नहीं कबो जिंदगी में नाहीं पीन, तो हमें का पता कवन दारू आवत है, कवन नाहीं आवत है हो। नाहीं तो बंटी बबली आवत है, और कुल आवत है, हार्स आवत है, लेकिन ये बजाज ना आवत है, ये तेल हुआ, ठीक है? लगाए वाला महकौआ, चाहे जैसे पूछ लेबो, बजाज घर बच्ची से पूछ लियो कि महकौआ तेल ये बताओ आवत है कि ना आवत है, बजाज कंपनी के जुरते बताई। बार लियो तापो जाइत है यार, तोहरे सबके चक्कर में परब तो हम पगलाई जाबे। ठीक है, ठीक है। ठीक है, जाओ। अब हम राती में आवा जावा करब, एका ध्यान रखियो। ठीक है, ठीक। गए रे? गए ना भाई। हरामी साले, तू का मान के कहारा रखे रे पैरवा मा? हमें पता थोड़ी ना रहा कि वो आई है। अब कहूँ अब सूंघ ले ढक्कनवा खोल के बपवा हमार, तब मारिन डार दोनों जन काज मार दे। तो ला पी के खत्म कर दीन जाए। मार पाइप, मार। गिलासवा कहाँ रखे? गिलासवा ना, उसे हाले हाले मार दीन जाए। रुक जा, चला आने, चल। आई है तो देखे है ना। देखो भैया, लड़किया तो हमें पसंद ही। हाँ। हाँ। और क्यों, दारू शराब तो हम तो ना पियत होत है। नाहीं बाबू, हमरे घर में कोई नाहीं दारू शराब पियत है। तब ठीक है। तब ठीक है, और का प्रधान? हाँ, हाँ। तब हाँ, हाँ, भरा जात है। हाँ, भर दियो, हाँ, दिक्कत ना है। जैसे बाबू गरीब दुखिया आदमी है, ज्यादा लेन देन वाला काम ना रख्यो, बाकी हमरे सब सहयोग करी थे, है ना प्रधान? हाँ, हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है, ठीक है, कोनो बात ना है, वहाँ का है। कौनो भी तोहरे दिल में हुए बात, ओका निधड़क बोलो, ठीक है? हम दहेज वहेज कुछ ना मांगबे। हाँ। लड़की संस्कारी भाई, पढ़े लिखे ही, हाँ। नौकरी चाकरी पाई जी, काल के यहाँ राजा रहबो तू, ठीक है? ठीक है, ठीक है, लड़कियाँ तो हमें पसंद है ही। ठीक है भैया। ए लालटेन, ये क्या हुआ हो? ये करिया करिया आदमी क्या हुआ? कहाँ रहिस रे सारे? कहूँ रहे? हैं? तो उसे का मत सारे नहीं के हमसे। और ई कुल का रे खड़बड़, और ई हमार कमजिया और धोतिया सारे ते कहाँ लपेटे घूमत ही? तो तू हमें ना जब कपड़ा खरीद कर देबो तो हम तोहार पहनब ना। खोल सारे हमार धोती खोल। अरे बाप। ई का टांगे है काका, ई सार पगला? के होई? ये का होई रे? दारू। ई तो सार जैसे बैलवे उ घंटिया टांगे रहत है। ई सार पगला एकदम पगलान है का? नाक काट लिस, नाक काट लिस, काका, नाक काट लिस। अभी और है। और है? यहाँ देखा ना के आए है? करिया आदमी है और के आवा? सार तोरे बहन के रिश्ता देखे आए हैं। या और या। ई सार ठंडवा के बोतलिया में हेन भर के चलत है, ई पगला हो। प्रधान, ये माना कोई जान नहीं पावत है। हमार बप्पा ना। ते सारे ई तो जान ते कहाँ आए, पहले तोरे बहिन के रिश्ता देखे आए, ते सारे आए नाक कटावे बिचवा में। भगा सारे कहीं। बड़ा प्रधान। हरामी है हो। बड़ा बेइज्जती कराओ तो हमार हो। ए, चुप, साइलेंट। ए बाबू, तू चुप रहो, प्रधान हो। प्रधान, एक ठो तू पी लियो, एक हमार बप्पा पी लिए, या। सार हम तोहरे घर मूत पीत है, मूत पीत है साले। टांगे हो का जैसे घंटी। काका हो, एका साइड में हम पी ले। ई एक बात बताई, ई सुधरी अस ना है, ठीक है? एका धइ के काट दो सारे का। एका साइड में करो, एका साइड में करो, रिश्ता क बात करे दियो। Don't touch me. हे बाबू। हाँ भैया। तो कौने तारीख वारीख जैसे अपने नहीं। कुछ ना होई। ये का है? कुछ ना होई। रुक रे। कहत रहे, हमरे घर में केउ पीते खात ना भैया। हाँ, तो का अब ना देखो, ई ना पिए तो ई का हुआ है? ए, हाँ? सब हम दारू ना पीत। अरे भैया, बिटियवा ठीक ही, वका सारे के मारो गोली। हे बाबू, एक बात बताई दी, एका सारे के हम अपने जमीन जायदाद से बेदखल करी थे। ए, लालटेन, गोली मार दे साले। चुप सारे, हरामी साले नहीं के, गू खाए सार चला आए हो, कहा तो गोली मार दे। देखो सारे उल्टे पहिरे, देखो इतना नहीं करे हुआ सर। यार पगला, एकदम ये पगला। बताओ भैया, तोहरे घर जब एहना पियत है और तोहरे बिटियो को हम लेकर जावे, मने तो ई जाई हमरे घर के ना जाई मिलाए? ए काका, तो पीबो? वैसे हुए लड़का करी हमरे यहाँ। पीबो काका? सर, दूर है भैया। रिश्तेदार हुए, रिश्तेदार हुए। और न पिए पिया होत हो, वही पूछते रहे। ए बाबू प्रधान, कुल बात खत्म करो, कुल खत्म करो। कि ये का हम नहीं चाहित है, हम यही लागे जाइत है अपने बिटिया के नाम पूरा खेत बारी घर द्वार सब लिखे दीत है, और जेकर गर्ज होई जे ब्याह करी न सार काहे लागे भगाए दीत है। मार डारब हम आज तोका। मार ना का काट दियो काका। काट नहीं के, तू मार डरबो, हाँ? मार डरबो साले, मार डरबो, मार डरबो साले तू। कम मारे, कम मारे भाई काका, मार ना पाओ ढंग से। प्रधान, हम तोरे सामने मारा के ना, ना। सामने हमहू मारब सार। मारे काका के नाक कटाई दियो, उतना बढ़िया आदमी रहे सार। का जानी कहाँ इल्लत पाल ली, इल्लत सारे के। लियो, यही पियो सार, और यही बौराओ। बेहोश होइगा काका लागत। बाहर ले, वही साइकिलिया में लेके जाओ, बाहर सारे कहीं हम। सबका एक दिन देख लिया। चलो, हिला के हमें ले चलो, तो हम हिला के पूरा घर द्वार लिख दियो करे नाम। चलो, लिखे परबे करी, ये करे सारे भरोसे तू रहबो। अब जा बाबू, तू का करबो? घर लेके जाबो? ए, हम का करबे? सबका गोली मार देब साले, सबका गोली मार देब। अपन लतवे लात काट देब अब बधाई के। प्रधानो गोली मार देब साले। चलो बाबू, चलो, छोड़ो, सारे परा रहे। चलो, आओ, वहाँ क्या? चलो।